पिछले बार हार गवा रहा विधायकी। हाँ। अब सिक बार। हाँ। खेते में, हाँ। नदी, हाँ। गाँव, हाँ। सब कहूँ दौड़ो। ठीक। अब सिक हारे के नाई है। मुनीम जी। हाँ। रास्ता केहर है? अरे, इपर है, कतना गंदा पड़ा है। ए, इ तो कतना गमगदी है यार, इपर ना जीवित, चलो। अरे, इपर जाओ तो वोटवा मांगे खाए, ही चलो। चलो, देखा जी। हाँ। जीत जाओ जी तो सीधा वही धरा जी। हाँ, देखो गुहा ना बुझ जावा जाए। हाँ, हाँ, देख तो भैया, चलो, बहुत गु है। यार, कोई तो आओ। आओ भैया, अमीन। अरे! अरे, ए, ए, ए। Oh no! लड़की के का का करे के पड़ी यार? कोई लैट्रिन हग्गत है, वहू का बोलकारे के पड़ता है। नहीं, विधायकी तो जीतब चाहे जौन हो, चाहे क्योंकि गुहे बहाव। भैया, हम विधायकी लड़ित है। अगली बार आप लोग ना करा कर, अब सिक कह दो। हाँ। हियाँ एक रोड, बिजली, पानी टंकी, खेते में फ्री दवाई, फ्री पानी लगाओ, सब लोग नहर, चारों ओर सब व्यवस्था, और इहो मिले। विधायक जी, अगली बार वोटवा तो तुहिन का दिया रहा हम। वोटवा दिया तो कस के हारी यार, झूठ ना बोला करो। ए विधायक जी, का झूठ बोल तो काऊ खटियो वोटवा दिया रहा तू का हम? यार, हमार तो चुनाव चिन्ह जूता रहा यार। अरे यार, तो हम खटियो दिया रहा यार। अरे विधायक जी, तब तो हम नाहीं जान पाए। अब अगली बार तो कोनो बात ना, दे दियो दूसरे, अब सिक यार दे दियो। या तो चिंता देखो, यही है चुनाव चिन्ह। अच्छा, टोपी, टोपी। हाँ। चिंता ना ले विधायक जी, अब के हम तोहरे ले, ऊ तुहिन का दे। और तुहिन का। मेहरुअन के देवई हो वोट? हाँ, मेहरुअन के तो देवाई देबे। अगली बार कुल स्कूल के लड़कन के फ्री में ना लिखवावा रहा। का विधायक जी झूठ बोल, तो हमरे अभी बियाह नहीं भा तो लड़के ना पूछिए। तो पैदा करो ना, बियाह कइके। जब बियाह नहीं भा तो पैदा किए तो करी? बियाह करो तब पैदा करो। अरे विधायक जी, 2-4 साल रुक जाओ, 10-12 साल बाद बियाह कर लेबे। अच्छा। जानत हो, अगली बार पूरे गांव सबका आरसीसी दिया रहा। विधायक ना रहन तब बहुत दिया रहा, अपने ठिर से ही सबका एक एक आरसीसी दिया रहा। लेकिन विधायक जी, तू कहा तो हम सबका दिया रहा, लेकिन ये गाँव में हम एको आरसीसी ना देखी थे। 5 साल के बीच में सब फूट गए, का बताई यार। ठीक है विधायक साहब, हम 5 साल खातिर चले गए ना बाहर, हम ना जान पाए, लेकिन अब तोहार मदद करबे फुल, तोहरे वो से रहिबे। लेकिन विधायक साहब, एक काम करियो तो रहिबे? हाँ। तमाकू खाओ तो रहिबे? नहीं जी। भैया राम राम, अगली बार मिलब। जय राम। जय राम। चलो। वोटवा दे दियो। जय राम। छोड़ो यार। जय राम। चल। ये टोपिया हमरे दे दियो। बस चुनाव टोपी है। अच्छा, चुनाव चिन्ह हो जाए। तू कहे झंडा दिया। खाली ऐसे पोतते पोत दी से, बता गंदा है। पानी को मुलिम भी मिले तो बताओ। हाँ, तो मिली। चलो भाग गए। मुड़ी, मुड़ी। बतात काहे ना है जा यार। खेत में कहाँ, कहाँ बांधे हैं? नमस्ते भैया, जय राम। जय राम। वोटवा दे चुनाव टोपी का? हाँ, हाँ, अच्छा, ठीक है, दी। दी। भैया बोल नहीं पावत है। हाँ। इका सिर्फ 50,000 वाला ऑपरेशन करवाओ। हाँ। जुड़ते ही बोली, ठीक? हाँ। वोटवा दे दी, हाँ, 50,000 वाला करवाओ, ठीक? हाँ। ठीक, ठीक, बैठो, ऐस करो, मौज। अरे यार, रोड कौन में रोकी? कहाँ, कहाँ जाए? यार, ऐसे तो बनवा ही नहीं पाए तो का? एक तो प्रधानी लड़ी हो। तो तोरे वजह से होत है। हमें वजह काहे होत हो? हमरे घर के रोड कम से कम अतना चौड़ा है। हाँ। आ ई ससुरी अतरी पतरी उ अगड़म बगड़म है, वैसे भर रहा है। विधायक लड़ी हो तो सहे पली। हाँ, मुलिम जी ठीक कहे। हाँ। चलो। चलो। हमसे अगवा अगवा चलो। विधायक तू ही ना। अब देखो क्या किल किल है ना, अगवा चले लागे। यार, रास्ता है, कहाँ भुलाए गए? तब तक गंधैला कांटा पड़ा है यार। सहे पड़ी। हाँ, सहे पड़ी, सहे पड़ी। चलो। बाबू नमस्ते। चाचा प्रणाम। विधायक के पहुँचो, विधायक के पहुँचो। चाचा, अब से कम विधायकी लड़ी है। ना भैया। मदद करियो, अगली बार हार गए रहे। लड़ो, हमेशा हम तोरे साथ, हम तोहसे अलग हम कहाँ रह पेबे यार? हाँ। एरिया में तोहन क्षेत्र में हम रही तो तोहसे अलग हम कहाँ रह पेबे? आपसे जान तो सोचे, हाँ? हाँ। बनवेबे पानी टंकी, बिजली पावर हाउस ये रही। हाँ। और तुका रखब पानी टंकी के मालिक। ओका सोचे हन। मार चाचा, सबसे बड़ा रिश्ता तोहरा जोड़ी भैया, कहाँ सब चाहला पानी फालतू दौड़ी आए हम तो अरे चाचा, सुनो, हम तो तुका कहूँ छोड़ के जाए थे, सब तमाम जूता सब खराब कर दिया, सब गोड़ खराब कर दिया। अरे चाचा, ओकर कोनो बात ना है। अरे सब विधायक घमंडी होत हैं, जौन बाहर से चिल्ला चिल्ला, हम मेरे ना है, हम हियाँ आए हैं खेते। हम बहुत विधायक तोहरे में भैया ना देखा, कोई आदमी हम लोग के गरीबन के खेत में कब्बो ना होता, तो चहला पानी सब लाग गए, चहला पानी सब आए। बाबा, बिस्कुट दे दो। बिस्कुट दे रही, एक्को पैसा ना रहा था, दिन भर, दिन भर परेशान कर रहा। काहे मारत हो? लो बाबू, का करी भाई, दिन भर, दिन भर परेशान के, दिन भर पैसा मांगे। ले भैया, जाओ, खाया बिस्कुट। क्या खाया? रहा दो, ना दो पैसा। अरे जाओ बाबू, एका आदत पर जी पैसा के ज्यादा। बाबू, खाया। हमरे रहते हुए तकलीफ कौन चीज की, चाचा? लड़के, देखो भैया, सब तार ना रुंधाए पावा, पूरा गोहूं हमार सब चल गया। चाचा, तार रुंधे के चिंता न लियो, काल है इलेक्शन, काल हम ना भी, परो अइबे इलेक्शन हुई जी, कुल तार लइके अइबे, रुंधाए तब जीबे सबके खेते में। और गाय कुल एक गौशाला बनी, या जौन परा है सरकारी जमीन, या गौशाला बनी, कुल गाय भर दो, गौशाला के मालिक भी तुम ही रही हो। चलो बढ़िया। ठीक है, नमस्ते चाचा, जाइत है। हाँ, जाओ, जाओ। भाई और बहनों, चुनाव चिन्ह टोपी है। ठीक, ठीक। यहाँ मुलिम जी। हाँ। अब तो हमरे हाथ ऊपर रखी है। गर्ज नहीं करेगा, काल इलेक्शन है, अगर हार जीवे तो कोनो बात नहीं, जीत जीवे तो भी कोनो बात नहीं। No, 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 no. और तुका बनाएंगे सब चीज का मालिक। चाची प्रणाम। खुश रहो बच्चा, खुश रहो। चाची, आपसे विधायकिया लड़ी थे, मदद कई दियो। ठीक है, तो इनका हटा दे भाई। कौन चुनाव चिन्ह है? मुलिम जी, यह है टोपी। पकड़ो। टोपी? अच्छा। चुनाव चिन्ह टोपी। अगली बार रहा जूता, हाँ। अब चुनाव चिन्ह टोपी। हाँ। चाची, अब से हम तोहर विधवा पेंशन बढ़ाए देब, अगर नहीं जीता तो अपने 600 रुपया देबे। तो ठीक है भैया, तो इनका हटा दे। हमरे तीन चार ठो लड़के हैं, उनके नाव लिखवा देते हो विधायक जी। मुलिम यार, कसको? बड़ी आफत ही, का बताई? विधायकी लड़े। अरे कुछ नहीं, लिखवा दे नाम। प्रणाम, प्रणाम।